अरे मौनी, का हाल है? बढ़िया है। खुदर, का हाल है? नेकपाल? सब बढ़िया है। चौहान, का हाल है? कहाँ गए रहे? घंटाघर। घंटाघर गवा रहा। सभे घंटाघर आइ गए रहे हो? तो वहाँ का घड़ी बनावत हो? काम करे गए रहे। काम ढूंढे गवा रहा। 3 रोज से जावा 3 रोज से जावा जात है। खाना लेके जावा जात है। खाए पी के चले आवा जात है, काम नाहीं पावा जात है। बिलाई गयो तू तीनों जने। ई सही सीजन चलत है, मनई ना अटत है। कहाँ? भैया, कहाँ? ई सही नेता कितने हैं, उनका सिर्फ प्रचार करे के रहत है। कमवा कौन रहत है? उमा काम कौनो नाय रहत है। कौरा बार के तापे के रहत है, सबके इधर उधर घर झाँके के रहत है। और नेता आवत हुए तो कुकुर बिलार हाँके के रहत है। ई कौन काम है भैया? ई काम रोज नाय रहत है, ई खाली चुनाव भर रहत है। अभी चुनाव है, बढ़िया गाड़ी बैठ के प्रचार करीत है, फ्री खाना पइत है, संझक नगद मिल जात है 300, कुछ करहू ना पड़त है, सिर्फ चरपहिया में बैठ के प्रचार करे के है। हमरो सबके नाम लिखाई दे। टेंशन ना लेव, उमा भी 14 आदमी के जरूरत है। हाँ, तो नइका पुरनको के यहाँ साथे ले चली। नहीं, हुआँ नइका मेहरुअन के नइका पुरनका के नहीं जरूरत नहीं है, सिर्फ आदमिन का जरूरत है। खूब तेज तेज चिल्लाओ, "कन्हैया लाल जिंदाबाद, कन्हैया लाल जिंदाबाद, छंगा लाल जिंदाबाद।" सवेरे से हमरो सबके लगाई दो। सवेरे 8 बजे घर से निकरो, वहाँ गाड़ी ठाड़ रही। खाना ले जाए के पड़ी साथे? खाना वाना के जरूरत नाहीं है, वहाँ खाना फ्री मिलत है। एक महीना रहि गा है, देही बनाए लो बढ़िया सभे कोई। देखत हो, ठाड़ से टहरीत है, संझक 300 नगद लेके आई जीत है। भैया, यही में हमरो सबके सेट कराई दे। तो कल से चलो, 8 बजे गाड़ी हुआँ मिल जाई। इनमें के भैया हमहू सबे रुपया कमा लिया जाए, तब तो हमार सबके भाई दुआ दे हैं। हमार कुकरवो दुआ दी। हमार छगड़ियो दुआ दी। दुआ के नाय जरूरत है, इसे सभे को छापेन है, दौलत के जरूरत है। नेता जीते के बाद 5 साल वैसे ना मिलिहैं, तो जौन झीट पाओ तो झीट लियो। जाइत है बढ़िया आराम से बैठित है गाड़ी में, ना काम करीत है ना काज करीत है, दिन भर वहीं बैठे रहित है, थोड़ बहुत हल्ला मचाए दीत है। बढ़िया गाँव गाँव खाए के मिलत है और संझक 300 नगद मिलत है, लइके चार दे चले आइत है। और हुआँ नेता विधायक से पहचान होइ गए है तो अलग से, और रोज झंको ना, काल से हमरे साथे चलो। बोलेरो में बैठो और नेताजी की जय, नेताजी की जय हल्ला मचाओ बस। और संझक 300-300 गिन लो, चार दे चले आओ। जौने नेता के प्रचार करत है, हार जाए तो रुपया असूले ना। जे हार जाए, उके होशे ना रह जाए असूले भरे, उका खुदे साल भर उका सुधरत लागी। वैसे नेतवे ना मिलिहैं। 5 साल वही हमका लूटत हैं, तो 5 साल चलो हमसे उनका लूट लिहा जाए। चलो, अपने गौवा के नी छः सात जने बोलेरो में भर लीन जाए और बढ़िया अपने ससुरार घूमा जी, रिश्तेदारी जावा जी। बस उनके प्रचारो हुई जी, हमार तोहार घुमाई हुई जी। जब तोरे घर ठेलुआ प्रचार करे तो नेता कौन हाल होई? नेता बहुत बढ़िया ठेलुआ होत है, हमें तो कहत हो, जीते के बाद दिखाई नाहीं देत हैं, लूट लूट खूब खात हैं। हम तो यही एक महीना में निकाल लेबै, झीट लेबै 10-20 हजार। जे नेतन के लागत है, वही बड़ा आदमी बनत है। उनका लुटावब मजबूरी है, हमार सबके लूटब जरूरी है। बहुत नीक समझाया भैया, काल से हमहू चलबा। पिछली बार वोट दे दिन ना, तब से विधायक लौट के ना आए। चलो, एक महीना चुनाव रहेगा, हमहू कमाई ली कुछ, देही बनाई ली। सवेरे भूलेव ना, बुला लिहो, चलेव तब। खाना ले लेब कि ना लेब? कई चक्कर समझाई, खाना हुआँ फ्री मिलत है, ना ले चलेव। हमहू ना ले चलबे। कोई ना ले चलेव। हमहू ना ले चलबे। तू ना ले चलेव। अत्ता खाना मिलत है कि अपने दुल्हनों खत्ती घरे बांध लाओ। रुआब अत्ता रही कि देख के, अरे, कुकुर बिलार डरइहैं। जीत जइहैं तो सभे विधायक के आदमी कहिहैं। धीरे धीरे हमहू लोग नेता बन जावा जी। ठीक है भैया, सवेरे बताए जरूर। ठीक है, अब जाइत है, सवेरे 8 बजे तैयार मिलो, बोलेरो खड़ी रही दुआरे। ठीक है भैया।